ये ऐसी तैसी में। अबे तो बाबू का आज बताई थी तोहार। मेरे महबूब समझिए। मालिक, भैंसी के पानी पियाई दीन। ते अपने कंपनी की रेट बताओ यार, हमका लोन वोन ना चाही। अबहिन खड़े खड़े तोहार कंपनी खरीदब। चल अच्छा, हमसे ज्यादा बात कही ना कर, रख फोन पहले, हमका बहुत काम है। तो रामू, पियाई दे भैंसिया के पनिया। अरे मालिक, कबे से पियाई खड़ा है कि। तो पी ले होई। हाँ, हाँ। चल अभी तू सोवा। अरे ठीक है, 7000 की नौकरी में सोब, फिर का जागब का? हट बे, चल सोवे दे। ए, ए, उठिया ने मार दे बहन, दुख जाबे। अरे मालिक, कटवा हटावा नहीं तो जेरा निकल जाइए बहन तो। तुका रोज रोज समझावे के परी, बतावे के परी। अरे मालिक, जब इतने बुद्धि होते तो हम आपन काम ना करी, तोरे की नौकरी का करे करी? जा भैंस निकाल, ओका पहले चारा दे। ठीक है मालिक। ना हरामी मालिक है सार की, बात बात पे कट्ठा निकाल ले। आईएएस पढ़े लिखे होई तो आज करम ना करे करे। अरे अनुजुआ, अनुजुआ, या देख, उ काम करत है कि सोई गवा? ठीक है। देख के बता हमका आके। कैसे? अबे तक तू चरवा नहीं कतर पाया। कैसे देखत बा, कैसे कतरी, अकेले कतरी का? अब भेज देन तो कता के खाती। चल, चारा लगाओ अब। हम ना लगवाऊ, लगवाऊ। काहे लगउबे? अब हम जाते बताए दे बहन। कौन पापा? पहले चारा कतर लग जाए, बताया। हम ना कतराब। कैसे ना कतरबे? चल, हाय जल्दी। हम ना कतराब। हिया, हिया। कतर, नहीं बहन, मारे चालू कर देबी। आज हम नहइले बाड़ी शैम्पू से, आवत होइहैं राजा हमार टेम्पू से। जा तो तोका पापा से बताए दे, आज कट्टे कट्टे तोका मरिया है। जा, जा, जा। भा बवाल का यार आज। जाए दे। खाली नौकरिया से ना निकारे बस सार। हो चाहे जौन। अब आए ही झेल भइये। अरे जाए पिया जवानी हमर जरइबे कैला ना। एगो नचनिए कारण कनिया के भुलइबे। बुसवा ज्यादा होई का? गुस्सा जिन, मालिक से बहस करे में टाइम ज्यादा हो गया है। बाबू! बाबू! का बा? अउबा! का बा? रामू हमसे चारा कतरवात रहे। चारा कतरवात रहेन? और तो कतरे लागे। मारत रहे। आवे सारे के बताई। ए सुआ। काट है। यहाँ आवे। काट है। जा देख रमुआ का करत होगा, बला के लेके आओ। ठीक है। कैसे उनकी हिम्मत पर गए हाथ छुआ के लड़कन के? जब लड़कन से टाल करवा के रहा तो उनका का करे हम रखी? तोहरा। ए रमुआ, का खाता है बाबू? आवत हन। हाँ, चल, अंडा हंसा सारे बे। नौकर हित कोनो इज्जत नहीं, नाव लोग घुरावत है। ली देखी तो, अब कौन मार पहाड़ उल्ट बाकी रह गया है। बाबू, चश्मा कहाँ लाया है? अरे, अमेरिका वाला दोस्तवा गिफ्ट दीस यार। अरे मालिक, सब काम कर रहे हैं। का सब काम कर रहे हैं? तू ये काम तो करे यहाँ, भैंस का चारा पानी दे यहाँ, बस और का करे यहाँ? और का बे? गदेलवन से हमरे चारा कतरावत रहे, मारे काहे बरे? ये बरे तोका रखे हैं हम। बाबू, हम ओकरा सब मारे। कब है? कहाँ मालिक, कहाँ मारे रहे बे? खाली दुलारी थी ऐसे तो। बाबू, देखा फिर मारता है। अब देखा मालिक, ऐसे बतावत ही, अब इनका सब खिलौगन करी। अबे मरते नाहीं, खिलावत हैं तोका, दुलारत हैं तोका, मजात है कि? और जो हमसे चरवा कतरवाए हैं। हाँ का बे, का बताओ, हमरे गदेला से कहे चारा कतरवाए तो कहीं बरे रखे। मालिक, तोहार जेठ गदेला है ना, बहुत नौटंकीबाज है। ये खुदे कहेन कि हमका चारा कतरा सिखाए दे, हमका बॉडी बनावे का है। ले अंगोछा। ठीक है, तो हमका ना बताओ, तू कम नौटंकीबाज नहीं है, रात में पोछा लगा ले जाके, ठीक है? ठीक है। ते दोनों का देखे रहे, ठीक है, हम आवत ही। ठीक है। कौन मारिस रे? यही मारे हैं। नहीं, नहीं मारे हैं पहले। अच्छा, तू मार के हमका बतावता। अरे तो पकड़ पाए गए ना, जौन मारी मार हग मूत देबे, बाप तोहार हइयो नहीं है। तोहार सारे कवच देखत है, तोरी ऐसी तैसी माँ। अबे तो बाबू का आज बताई थी तोहार। हाँ, आवे दे अपने बाबू को, देखी का उचारा थी, डराई थी का उनका? कहाँ देख के बे, कहाँ भागत है? बाबू, रमुआ काका जैसी गुजर ही। ये खुद देही में हो गए, चली तो बताई उनका आज हम। का बे रमुआ? काय का भिगोए है? बाबू, हमका मारे भिगोए हैं। का बे? पहली बात तो ई कि अपन जहाँ जावा करा ना, लड़का के देख साथे लेके जावा करा, नहीं इनका केहू तकाई जावा करा। जौन जौन सहूर आयब करत ही ना है, इन्हीं मन कहा इनके सारे पीट पाट के इकट्ठा कर दे। का बे ईसुआ, कौन ऐब करे है के साथे? बाबू, हम कुछ नहीं करा। का होई तो कहा था हम कुछ कौनो ऐब नहीं करे। ऐसे कुल हरिया से ना पूछा, अपने बड़काई बेटवा से पूछा। का बे कौन ऐब करी थी? कुछ नहीं बाबू, मार मार भागत रहे बस। देखे मारी के ऐब रहन है। चल ठीक है, कौनो बात नहीं है, जा गाड़ी धो दे, कीचड़ चली गई, ठीक है। का करे नहीं, 7000 में किडनी तक बेचवाई ले। एक के बाद एक काम, एक के बाद एक काम बताए रही हैं। का तो गाड़ी धोत है का? हाँ, हाँ, गाड़ी धोत है का भैया? अरे हमरे यार के क्या दूसरे धोब का? बेचबे का? काहे ना बेचब, सही रेट लग जाए, बेच देबे का। कितना मांगत है? अब की लागत पगार में दाग ना लागे पाई, बेच लेते ही बताई दे चोरी हुई। हाँ, तो एक 25,000 रुपया लाग रहा ने। अगर तोका जौन जनाए 1000-2000 कम दे द्या, लई जा। 23,000 देब, देखो द्या। हाँ, तो ठीक है, 23 होई, हम देखा जानी नहीं, हमका सीधा सीधा 20,000 दे द्या, लई जा। ठीक है, लाओ फोन पे कई देत ही। हाँ, ठीक है, कई द्या। ना पैसो चला जाई ना? हाँ, चला जाई, चला जाई। हाँ, ठीक। या देख ले। ठीक है, ठीक। जाई? हाँ। आज जुगाड़ होई गया कायदे से। कस यार, गड़िया कहाँ धोए के रख दी ससुर कवा? रमुआ, ए रमुआ। हाँ मालिक। गड़िया कहाँ गए बे? कहाँ रख दे धोए के? अरे एठिया धोए के खड़ी करे रहे, का होई के? उहे तोहसे हम पूछे थे का होई के? अरे तोहार हेती बेउहारी कौनो लइगा होई, हमका का मालूम? हमार कौन हेती बेउहारी है? अरे लइ जाते हैं, हमसे पूछ के लइ जाते हैं ना। ते तो कौनो के नहीं देहे है। हम का जानी हमार कौन है? अरे सर भाई, कहाँ लपटार के लावत है लागा? फसाई का आई। अरे, ठीक है, बिना पूछे हमार गाड़ी कह ले गए। ई तोहार गाड़ी थोड़ियो आए, गाड़ी के मालिक के बुलावा। काहे फर्जी हमसे ऐंठत हा? ले आए अपन गाड़ी, गाड़ी हमरे घरे वाले कहा था बहुत महंग पड़ गया है। अरे ठीक है, जा, तू कहीं लावे का जरूरत रही यार, कतो रास्ता भी रास्ता मिल रहे होते हैं। और पैसवा? पैसा भाग जा, खोपड़ी खराब खराब करब। का रे रमुआ, ये तो कहे कौनो हमार हेती बेउहारी लइके आए। ये कौन हमार हेती बेउहारी अटे? अरे होई गया, गड़िया भला लाई। यही तरह हम ना रहे, तू हमार घरो दुआर बेच देवा। इतना बड़ा घर के खरीदी भाई, केकरे पैसा से? भाग यहाँ से। अबे दिखाई ना पड़े हम, ठीक है। यही तरह दो चार नौकर रख ली तो हमका तो बर्बाद कर डावा, कंगाल कर डावा। अरे चबिया तो पर, ए बे, ए, चबिया दे दे। हेलो भाई लोग, वीडियो अच्छी लाग हो तो लाइक करें, ज्यादा से ज्यादा शेयर करें और जो चैनल पे नया हो भैया सब्सक्राइब कर ले। वीडियो में जौन पार्ट अच्छा लागे ओका कमेंट करके जरूर बताएं भैया कि हाँ हमका ये अच्छा लाग।